अरे बहिनी, कहूँ जात वात हयू का अतना सज धज के? हाँ बहिनी, कहूँ जवाई वाई है का? हाँ दीदी, जीजा कहिन ना, सूट सलवार पहिन लियो, चला तुहें कहूँ घुमाए लाई। उही नाते तैयार होइ गएन दीदी। सही रे फुलमतिया, उ दहिजरा क पूत बनवरिया कहिस तोहसे कि सज धज के तैयार होइ जाओ, लइ लइ चली तुहें घुमाए लाई कहूँ। सही में रे, हमरा त विश्वासै नाहीं परत है। हाँ दीदी, कहिन ना कि चलो तुहें कहूँ दूरे ले चल के कहूँ घुमाए लाई। लॉन्ग राइड पे जाए कहत रहिन जीजा, ई नाते हम तैयार होइ गएन दीदी। कैसन लागित है दीदी, सुंदर लागित है? हाँ? अरे बनवरियो दहिजरा क पूत, जौन हमरे बहिनिया क फुसलावत है। अरे लॉन्ग राइड पे ले जइहें घुमावे, आवा उनका हम गाड़ी में डाल दीत है लॉन्ग राइड। हमरे बहिनी जौन फुसलाए के यहाँ ले जाए घुमावत है। हाँ, आज उनका हम करनी उतार लिए जौन चर्बी चढ़ा बाटे बनवरियो दहिजरा क पूतो का। आवे तब बताइत हवन है। आज हम उन्हें ना फजियत कइ दिहन ना, त हमरहू नाम बड़की जीजी नाई। आज देख लिया का होइ जाई। आज तक एतना हमार साल होइ गा शादी बियाह भए, हम्मे त कब्बो कहूँ नाई लइगा बनवरिया, कुकुरा कहूँ नाई लइगा घुमावे टहरावे। आ हमरे बहिनिया के फुसलाए के यहाँ हुआँ लइके जाई घुमावे टहरावे। हम मनई मनई नाई हुई, हाँ? आ तू है माई, अतनी तू बउरही बकलुआ ले जनमी रही हमरा महतारी कोख से, हाँ? तोहरे अतना समझ नाई बाटे कि जीजवा फुसलावत है तो ना जाई? मने शादी बियाह करबे है कि नाई है जनमवा में? हम्मे त नाई लागत है कि शादी बियाह करबे है। ऐसे जीजवा के लइका यहाँ हुआँ घुमबू, जाबू, मचकुल्ला मरबू, त कहूँ बैठी ता शादी बियाह? क्यों नाई थूकी तहरे मुँहा पे? जौन अतनी बउरही बनी रहतू, धतुरही बनी रहतू, तनी होशियार बनो, होशियार यह जमाने में, जानियो? नहीं दीदी, वो हमसे जीजे कहिन ना कि चल चलो घुमाए लाई तुहें। ई नाते हम तैयार होइ गए रहेन दीदी। ना हुए तुहू चल चलो जीजा के सथवा बैठ के, हाँ, पिछवा बैठ जाए। चल चलो दीदी, तुहू घूम आए ई बहाने। लेकिन हम कुछ नहीं कही थे दीदी, वो जीजे कहिन ना, हाँ। अरे हमार बहिनी, तुहे हम कतना डांट दीत है। अरे सरवाइन, तू त बड़ी गजब लागत हू, बहुत ज्यादा सुंदर लागत हू। तू त एकदम ऐश्वर्या राय लागत हू, ऐश्वर्या राय। लेकिन तू ई कुल काव पहिर लिहू? तहसे कहे रहेन जींस और टॉप पहिर लिहू गजब का, तब तू सूट सलवार पहिर लिहू। चला कौनो बात नाहीं है, इहो सुंदर लागत है तहरे ऊपरा, जचत है, जचत। ए बनवरिया दहिजरा क पुतवा, ते काव गजब गजब रे निहारे है रे कुकुरा, काव निहारे है? हमरे बहिनिया तू फुसलावत है, हाँ? फुसलावत है हमरे बहिनिया के। हम जब तक जिंदा है तब तक हमरे बहिनिया तू फुसलाए नाहीं सकत है। हम्मे त ऐसा कब्बो नाहीं कहो कि या मोटकी त सुंदर लागत है या छछुंदर लागत है। हम्मे त कब्बो नाहीं निहारे हो। अब बड़का हमरे बहिनी निहारे खड़ा है हो तू, हाँ? ला तो ढरनवा नुआ चली रे दहिजरा क पुतवा। अब कहाँ तू लइ जात हो हमरे फुलमतिया का घुमावे? कहाँ लइ जात हो, पहले हम्मे ई बताओ। आइ गई तू मोटका हमार दिमाग खाए, आइ गई दिमाग चाटे, तोहरे ही भर कमी रहा मोटका। कौन ऐसन गलत बात बोल दियन हम? कौन गलत काम कइ दियन कि तू हमरा पर इतना भारी भरकम भरकी है हुआ? बताओ पहले। तब तू काहे घुमावे के बात करे हो? काहे हमरे बहिनी के लइ जात रहे हो घुमावे? और कहाँ लइ जात रहे हो? हाँ, हम घुमावे के बात कहे हन, लेकिन हम सढ़वाइन का अकेले घुमावे के बात नाहीं करत रहन। हम मोटका तुहू का लइ जात हन। हम गाड़ी खरीदे हन, बुलेट, बुलेट खरीदे हन, त इही नाते हम लइ जात हन घुमावे सबके, पाटन देवी दर्शन करावे, दर्शन। चलतिउ, बहुत दिन होइ गए रहा, पाटन देवी नाहीं गए रहन, तो सोचे रहन जब बुलेट गाड़ी लियब त सबका इकट्ठे लेके जाब, वैसे दर्शन वर्शन करा के लिए लायक चला आइब सबके। त तू मोटका गलत समझ लिया थिउ ना, त कहूँ नाहीं लेके जाब, कहूँ भी नाहीं लेके जाब। अब केहू के नाहीं लेके जाब, रहा ही घर में, सरो ही घर में। अब बनवारी सेठ के फर्क पड़े वाला नाहीं है, केहू नाहीं जाई और केहू कहूँ नाहीं जाई, और ना हम जाई दियब। गाड़ी लिए है? कहिया गाड़ी लिए है? और हम्मे काहे नहीं बतायो कि हम गाड़ी लिए हैं? हाँ? कहाँ है ई तहार गाड़ी बुलेटवा, कहाँ है? मने अकिलिया के सथवा अखियो भर भ्रष्ट होइगा, हाँ? उहे तोहरे दूनो जनी के पीछे में खड़ा बा हमार बुलेटवा, हाँ? और तोहरे सबका देखाई नाहीं पड़ा अभी तक। वो पीछे में बा, देख लियो, अखिया दीदावन खोल के वो खड़ा बाटे, नए गाड़ी चैंपियन लियन, चैंपियन, चकाचक, देखो लौकत ही दूरिया से चमकत ही, वही के जात रहन दर्शन करावे, लेकिन अब फलाने घुसुकिहैं नाहीं घर से। हम तो यहाँ से चलेन, हैं? सोचे रहन कि चली दर्शन कराए ली, गाड़ी लिहे हन, घुमाए टहराए दी, तनी मन आन जीव सबका आन कराए दी। और यनही सब हमरे ऊपर इंजाम पे इंजाम लगाए डारा थी। अब त कहूँ नाई जाब, कहूँ भी नाई जाब। हाय रे मोरी मैया, ई त या बहिनी, बहुत बड़ी गलतफहमी होइगा हमरे सबका रे। हे झिनकू बप्पा, हे, हे, तनी सुन लियो हो, हमें ना बुलेटवा गड़िया बड़ा अच्छा लागत है, बड़ा अच्छा लागत है। ओकरे पीछे बैठ जाए थे ना, तो ऐसा गन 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 चला था ना, तो और मनवा हमार झूमे लागत है, हमें बड़ा नीक लागत है। तनी एक दाईं घुमाए देते, बैठाए के तो बड़ा अच्छा रहत। पाटन देवी, चलो, चलो पाटन देवी ही, चल चला जाए, घूम आवा जाए, दर्शन कर आवा जाए। हमार बहिनिया देखो सजी सपरी ही है। झिनकू बप्पा, चल चलो हो, चल चलो, ना रिसियाओ हो। अब त कहूँ नाई जाब, कहूँ भी नाई जाब, हमार हाथ वाथ छोड़ाओ। जब बनवारी का दिमाग खराब कइ दियो, तब बनवारी का दिमाग अब खसक गए। अब बनवारी एक कदम बाहरे नाई जइहैं, कहूँ नाई लइके जाब, तोहरे सबका बुलेट सुलट से घुमावे, कहूँ भी नाई लइके जाब, समझियो? छोड़ो हमार हाथ। अरे गलती होइगा झिनकनवा बप्पा, अरे मुँह से निकल गा उल्टा सीधा हो, माफ कइ दो, कहा तो कनवा पकड़ ली पर लइके चलो, चल चलते तो बड़ा नीक रहत, चलो ना, ना गुस्सा हो, है झिनकनवा बप्पा, है देखा ना, देखा हमार बहिनिया तैयार ही, कहा थी, जीजा से कहती नाई, कहती नाई, तनी चल चलते घुमा लाते, हुक जुआन होई जात, बियाह शादी होई जाई, नाई घूम पाई हमार बहिनिया, चल चलो लइका, ना, ना, ए, बरसे, ए, सुन लियो हो, ए झिनकनवा बप्पा, चल चलो हो। अरे झिनकनवा बप्पा, ई फटफटिया तो बड़ा सुंदर है, बड़ा सुंदर है। अरे एकदम काला काला है, एकदम जैसे साँड़ लागत है। अबे ना बैठे बड़ा मन करत है हम्मे। ऐसे जब चली ना तो कितना नीक लागी, सोचो, सोचा कितना नीक लागी। अरे झिनकनवा बप्पा हम सबका लई जइहैं घुमाए, हम्मे पता बात है। देखो कितनी गजब के गाड़ी निकलवाइन ही बिना बताए हमरा सबका। देखा, एक दाईं कहेन तोहरे सबसे, हमार बात समझ में नाई आवत है का? अब फलाने नाई जइहैं धमाके घुमावे कहूँ। होइगा जतना बेइज्जती करे कु तोहरे सब बहुत करियो। हे सढ़ुआइन, जाए कपड़ा उपड़ा निकारो, जाओ घर में। हे मोटकी, तू भाग घर में, भाग, कहूँ नाई कहूँ लई जाब, भाग तोहरे दोनों मिली, भाग। हे जीजा, यक्के दाईं बुलेटवा पे बैठाई के घुमाई दे जीजा। हम इतना नीक से तैयार होई के आए हन, सज धज के, लाली लिपस्टिक लगाई के, कुमकुम उमकुम लगाई लिहन, अखिया के ऊपर मस्करा वस्करा। हे जीजा, त कही त है यक्के दाईं घुमाई दे हमरा सबका। दीदी का माफ कइ दे जीजा, गलती होई गई दीदी से, अब नाई बोली है, घुमाई दे जीजा। अरे सढ़ुआइन, काहे तू उदास हुअत हयू? अरे रो वो ना तू, हम तुम्हें वैसे लइके चल चलतेन। बस एकदम प्यार से कह देतिउ कि ये जीजा हमें घुमाई दियो, बुलेटो घूमे मन करत रहा, तो हम फट से तुम्हें लइ जाए घुमाए लउतेन। तू ना उदास हो सढ़ुआइन, उदास ना हो बिल्कुल भी। अब ई का तू कुल पहिर लिया हू? जाओ, जाओ साड़ी वाड़ी पहिर लियो बढ़िया का, तब लइ चली घुमाए लाई, ठीक है? नाहीं जीजा, ये हम्मे सेटवा बहुत नीक लागत रहा, त हम कहेन लाओ इहे पहिन ली। ई हमार ना मनपसंद के सूट हुए जीजा, ई नाते पहिन लिए हन। अरे ए सढ़ुआइन, जाता तू माई के दर्शन तू करे, काहे तू लगलियो तू साजे सवारे? हे जीजा, रील बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डालू नेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमावे बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमावे बुलेट पा जीजा। बुझली? हम सब बुझतानी। आज मानब न तोहर कहल का जीजा, सूट पहिन के तैयार बाटी ललका जीजा। तू ना मनबो। रील बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डालू नेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमावे बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमावे बुलेट पा जीजा, ले चला ना जीजा जी। हाँ ठीक है, चला, चला हाँ मटका, चला सढ़ुआइन दूनो जनी, चला, चला दर्शन कराए आई मैया के, चला। आओ, आओ, बैठो तारे सब फटफटिया पे, आओ, फटाफट बैठो बुलेट राजा के गाड़े पे। दोस्तों, वीडियो कैसा लगा? अच्छा तो लगा होगा। अच्छा लगा हो तो प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। और हाँ, नए हो तो सब्सक्राइब कीजिएगा और शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा। और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।